भैया बाबू, इतना देर तो घूम के हम आइ गएन। अब मम्मी कहे रही कि भैंसियन के कुछ चलाए दिहो, अब कुछ हइये नाई बे यहाँ तो काव चलाई। और हम इतना छोट हई कि काव लइके आई और का इन्हन के चलाई, काव खाए। अब कुछ नाई खियावे के बाय तो इन्हें लाओ गनवे सुनाई दीत बाटी, के जाने देबे करे दूध दूध, खाई लिए पेट भरी जाई, जौन बाय सौन खाते ही। अरे तोहरा पे राजी ना ए बलमुआ, तोहरा पे राजी ना हो, तोहरा पे राजी ना हो बलमुआ, तोहरा पे राजी ना, कि हमके झुलनी बिना तरसौला बलमुआ, तोहरा पे राजी ना, कि हमके झुलनी बिना तरसौला बलमुआ, तोहरा पे राजी ना। एक बात सुनो, हे सुनो, हम तुम्हें गाना सुनाइत है, तो अब तो खाओ। अच्छा रुको, थोड़े का और सुनाइत है, लेकिन एक बात ही है, 10 रुपया तो तू हमें देबू नहीं, लेकिन दूध तुम्हें देवे के पड़ी आज, जान लो। कोठा बनवला, अटारी बनवला, जंगला काहे न लगवला हो? बगिया लगवला, बगैचा लगवला, कटहर काहे न लगवला हो? बगिया लगवला, बगैचा लगवला, कटहर काहे न लगवला हो? तोरा पे राजी ना हो बलम जी, तोहरा पे राजी ना हो, तोहरा पे राजी ना हो बलम जी, तोहरा पे राजी ना, कि हमका कोवा बिना तरसौला बलमुआ, तोहरा पे राजी ना, कि हमका कोवा बिना तरसौला बलमुआ, तोहरा पे राजी ना। तुहैं भगवती माई लूट के लइके जाए। का होई गे मम्मी, का होई गे? तुहसे कहि के गएन है दहिजरू के पूत तुहैं कि भैंसिन के खियाए पियाओ, हम गोबर लइके जाइत है, अब्बा फेंक के आइत है, तौ देख हम दुई झउआ और कंडा लाई के धई भैन, और तू बैठ के भैंसिन के ना खियावत हो ना पियावत हो, बैठ के ना संगीत सुनावत हो, गाना सुनावत हो, दहिजरू के पूत। नाई जनते मम्मी, हम सुनेन है कि भैंसिन के संगीत सुनावे पे ना अब दूध बहुत ज्यादा देथी, यही के नाते सुनाइत है मम्मी। दहिजरू के पूत नहीं का तुहैं भगवती माई लूट के लइके जाए, संगीत सुनावे बैठा, संगीत सुनाई दे तौने बिसुक जाए दे, दूधवे ना दिए। देखत हो भैया बाबू लोग, गांव घर में कौनो इज्जत नाई है, एक पैसा की इज्जत नाई है। तोहरे लोग के गांव में होई दे तब बड़ी इज्जत होत हमार। मने बताओ, भैंसिन के गाना सुनाई बाटी तो खाती भैंसिया हुचुक जाई। हुचुक नाई, दहिजरू के पूत बिचुक जाई, जानियो, बिचुक जाई तो दूध नाई देई। पहले बोले के सहूर सीख ले, तब गिबिर गिबिर बोलो, जानियो। मम्मी, जेकरे बोले के सहूर रहत है, उ गिबिर गिबिर बोलत है। दहिजरू के पूत तुहैं भगवती माई लूट के लइके जाए, खाली तुहैं जबान पकड़े कहि दे और कुछ नाई तुहैं काम बिलगात है। मम्मी, हम जबान कहाँ पकड़े हई? तू इतने दूरे खड़ी हू, हम इतना दूरे खड़ा हई, तो जबान कैसे हम पकड़ लिहन है तोहार? जाओ नास पीटू नहीं कहे, हमार कहे के मतलब है कि तू बात जवन पकड़त हो। देखा तो भैया बाबू लोग, बात पकड़ेन है, तोरो लोग कहियो बात पकड़े हो, कितना वजन हो तो बताई दो तो, हम बात पकड़ेन है। अच्छा भाग जा ते कलुआ, भाग जा, भाग जा यहाँ से, ना पटक देब बधवा तोरे मुड़ा मर मुराई जाबो, दहिजरू पूत, भाग जा यहाँ से। अच्छा मम्मी गुस्सा ना तै, तै जा जल्दी बोझवा धई के आओ, तो दिख हम खियाई थे भैंसियन का, जा जल्दी जा। भगवान दई रोजी न करे अस लड़िकन के, हाँ, मारे है भूत ततक बहाई दिहे बा दहिजरा के पूती। आह, भैया शांति मिला दादा। गए मम्मी हमार, नाई तो दादा अब पहे तो पटक दियत हमरे ऊपर बोझ वोझ तो हमार हालत खराब होइ गई होत। भैया बाबू, फुलगेनवा कान कहाँ ही देखाए नाई परत ही। अब कंडा वंडा आने जात रही, तब भेंट मुलाकात होइ जात रहा, लेकिन फुलगेनवा कान कहाँ देखाए नाई परत ही बाय। कहाँ बाय, शायद गोबरो पाथे नाई निकरत ही। ओकर माई दादा लागत है सारे होशियार होइ गइन का। अरे बाप रे बाप, ई तो फुलगेनवा आइ गइन, नाव लिहन तुरंते आइ गइन दादा। तुम याद न आया करो, तुम याद न आया करो, याद आने से पहले फुलगेना आ जाया करो। तुम बुढ़वा, फिर देख लक्का हम गाना गाए। हाँ, फिर लक्का गाना गाए। कहि दे तोरे माई से, त कुटवाई डारब, जान लियो। हाँ, जाई थे दखिनहा, सब कहित बाटी। हे सुना फुलगेना, हे सुना, अपने बूढ़ा के नाव लइके तू गोहरावत हियो, हाँ? तू नाव लइके गोहरावत हियो? करियऊ दहिजरू क पूत, अबहीं हमार बियाहवे नाई भय, हमार बूढ़ा कैसे होई गई? कैसे होई गई हमार बूढ़ा वै? अरे भय नाई ही तो होई जइहैं, लेकिन ई तो सास पतोह के झगड़ा देख के हमें यही लागे से भैया कुछ डाउट हुअत बाय। लागत है तू बनबू तो पतोहिया हमरे ही घर के बनबू। हाँ, नहीं देखब करे ठाऊ के, इनके घर के हम पतोह बनबे। मुँह देखे है आईना मा आपन तू? इनके घरे हम बियाह करबे। हमार माई दादा हमें कथी पढ़ा लिखा हियरत है, हम तो गरहर बाटी, तोरे नाईं करिया भूत थोड़ी न बाटी। आ तोरे घरे किए आई दादा, तोहार माई एक लड़ाकू ही, हाँ, एक लड़ाकू ही, पूरे गांव भर में सन्नाम ही। बस फुलगेना बस, जवन कहियो तवन कहियो, हमरे मम्मी के कुछ कहियो ना, जानी लियो। काहे न कही हो, काहे न कही? एक लड़ाका ही, कर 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 लगाए रहत ही हरदम। तनिक भर केहू से कुछ कही जात है, तुरंत कर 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 शुरू होइ जात ही। एक नंबर का लड़ाका हई तो हई। लेकिन तू फुलगेना आए है का करे खातिर हो, हमसे झगड़ा करे आ रहे हो का तू? नहीं, नहीं, तुमसे झगड़ा वगड़ा करे नहीं आ रहे हम। जाने, हम जात रहे तो हमें देख के काहे तू गाना गावल हो? हाँ, काहे गावत हो तू गाना हमें देख के? आय, तुहैं देख के हम कहाँ गाना गायन है? अच्छा ठीक बा, अब गाना गाई तो अँखिया मून के गाई। करे ठाऊ दहिजरू क पूत, हमार कहे के मतलब है, हम्मे तू छेड़ा ना करो, जानियो? जहाँ देखबो, तहाँ हमहीं के देख देख के तू गाना गावा लो। हाँ, वैसे तोहरे गाना नहीं निकराला। अरे तू नाई जनती फुलगेना, हम तुहसे कितना प्यार करीला। अब देख के गाना गाईला, तो और केका देख के गाना गाई बताओ? तुहैं ना देख के गाना गाई तो केका देख के गाना गाई? लेकिन हम तो तुहसे नहीं प्यार करीला। अब की गाना तो तू गायो जो तो देख के हम्मे, तो हम जाके अपने घर हूँ कहि देब, अब तोहरे माइयो से कहि के तुहैं कुटवाई देब, जान लियो। या कलुआ, कलुआ रे, खियाए भैंसियन के कि नाई दहिजरू के पूत, वहाँ काव करत है तैं? आई थब्बा, रुक जा, बताई था तुहैं। हे फुलगेना हे, जाओ तू जाओ, हम भैंसिन के कुछ खियाए वाई दी, अब्बे आए वही ऊंचवा वाले खेतवा के बगिया के लगा मिलबे, जानियो, वहीं आ, वहीं आई, वहीं आई। हम वहाँ का करे का आई? हम ना मिले उले आज तुमसे, जानियो, हम जाई थे अपने घरे। देखा तो भैया बाबू लोग, ये मिले ही आए रही, लेकिन ये कहीं नाई पावत ही, अब का करें? ए फुलगेना हे, सुनी लो, सुनी लो, सुनी लो फुलगेना। वही ऊंचा वाले खेतवा पे मिले, आइबू कि नाई आइबू? नाई आई, नाई आई, नाई आई, जानो, नाई आई। हम चलेन अपने घरे, तू ही मरो। दिल तोड़ दिया तूने बेवफा, दिल तोड़ दिया तूने बेवफा, है मुझको गरीब जान के, है मुझको गरीब जान के। वादे दिए तूने प्यार के भुला, वादे दिए तूने प्यार के भुला, है मुझको गरीब जान के, है मुझको गरीब जान के। दिल तोड़ दिया तूने फुलगेना, दिल तोड़ दिया तूने फुलगेना, है मुझको गरीब जान के, है मुझको गरीब जान के। अब्बे आई तुहे पटक दिया, मरी मुराई जाबो, तोहार जवन गाना नाई बंद होत है ना। अब्बे आई थे हम, आई थे, रुक जाओ। अरे बाप रे बाप।